बोले बनमा कोयलिया काली काली पिया, अमवा की डाली पिया नाय। हो बोले बनमा कोयलिया काली काली पिया, अमवा की डाली पिया नाय। नाचे बनवा मा मोर, ठुमुक ठुमुक चारों ओर। हो नाचे बनवा मा मोर, ठुमुक ठुमुक चारों ओर। मोर सेनुरा भीगे लाल लाल पिया, अमवा की डाली पिया नाय। हो मोर सेनुरा भीगे लाल लाल पिया, अमवा की डाली पिया नाय। काव करी बहिनी, ये कजरी वजरी गाय के मन बहलाइ ली, नैहरे जाए के तो फुर्सत बाय नाय। एक बात जान लिया बहिनी, जौने घर मा इकलौता बेटवा रहे, वही घर मा कतई शादी नाय करे के चाही। ये कहत है बहिनी, जिंदगी झंड होइ जात है, झंड। हमइन का देख लिया बहिनी, जहाँ हमार बियाह भा बा एक्के जने हैं, ये जान लिया बहिनी, हमरे जियरा का गति होइ जाती बा, गति। घरे न करी त घरे न हुए, बहिरे न करी त बहिरे न हुए। और बहिनी, नैहरे, मौसियौरे, फुफुऔरे, नाय कहूँ कुछ परि जाए, त जान लिया जाए के रोजी नाय हुअत। मनई कहथिन, इकलौता बेटवा जहाँ हुए, वहीं बियाह करा, वहीं बियाह करा, जौने जवन रहे कुल वनही के रहे। आई बतावा बहिनी, जब देहिया के सुखई ना रहे, त धने लइके काव करे मनई? हम तो कहत हई बहिनी, चार इच्छा जनी देवरान जेठानी रहे, और उनके सबके तीन तीन चार चार ठो लड़िका बच्चा रहे, तो उन्हें पूरा भरा खिला परिवार रहे। अब बहिनी, जब तक देवरानी जेठानी में ले काटा जुझ, ले काटा जुझ हुअती ना, तबले मजा ना आवत। आ एक बात और बा बहिनी, अकेले रहे से बहुत घाटा बा। जब चार इच्छा जनी देवरान जेठान रहत ही बहिनी, तबे पहिरे ओढ़े के फैशन करे के मजा मिलत है। ऐसे बा बहिनी, केतना नीक साड़ी पहिर ली, केतना नीक गहना पहिर ली, जब केहू देखवारे नाई ना, त कवन फायदा? जब चार इच्छा जनी देवरान जेठान रहत ही बहिनी, तबे त पहिरे ओढ़े मजा आवत है। बढ़िया नीक नीक साड़ी पहिरे, नीक नीक गहना पहिरे, आ पहिर पहिर देवरानिन जेठानिन का जरावे, तबे त मजा आवत है। लेकिन बहिनी, अफसोस कि ई सुख हमका भगवान जिंदगी में दियबे नाई किहिन। हमार माई दादा जौने घरे हमार बियाह कइ दिहिन कि झारे पोछे एक्कै बेटवा रहा। बहिनी, एतना बड़े घरे मा भूतवन खान दौरा करी थी, कहूँ यहाँ जाई थी, कहूँ वहाँ जाई थी, कहूँ ये करे के बा, कहूँ वही करे के बा। ना त बहिनी कहियो शौक से पहिरे ओढ़े के मिले, और ना कहियो मेकअप सैकअप करे के टाइम मिले। जब अपने के कुली करे के बा बहिनी, त सोची थी कि जेतनी देर में मेकअप करब, ओतनी देर में एक टहली और होइ जाए। सावन लाग गवा बहिनी, हमार सहेली वहेली सब जइहें नैहरे, और हमें तो रोजी नाई ना कि कहियो हम चली जाई। एक मारा कहत है बहिनी, जहाँ चार इच्छा देवरान जेठानी होइहें, वहीं बियाह करत जायो, ताकि जिंदगी मजे में बीते। भले कचर दुम हुअत है रोजे, लेकिन मजा बहुत आवत है। ए मालकिन, कहाँ या मजा आवत बा बहुत? इहे जवन खटावत हा दिन रतिया, घर से लइके बहर वाले, एमे मजा ना आवत बे? अरे मालकिन, काहे गुस्साती हा? अच्छा मालकिन, गुस्सा उस्सा छोड़ा, ई बतावा, कुछ याद बा कि ना याद बा? तोहरे गेद गेदहरन से आ गोरुन के गोबर पानी से छुट्टी पाउब तबे तो कुछ याद रहे। अरे मालकिन, आज तोहार बर्थडे हुए, जन्मदिन हुए तोहार, इहो भुलाइ गयो? अरे जब से तोहरे घरे हम आइ गएन, तब से हम अपने के भुलाइ गएन, त जन्मदिन त बियर हम जाए। अच्छा, अब एतना ना गुस्सा, हना देखा तोहरी ताई का लाए है। देखा पसंद आवा तुहका? हो चिंटुआ के पापा, सोने का हुए? ए भाग्यवान, इकलौती तू हमरे घर के लक्ष्मी हुआ, पूरे घर के मालकिन, तो तोहरी ताई नकली सकली हम लइके आउब? अरे तब तो ई तो बहुत महंग हुए। अरे अब तुमसे ऐसे कौन मतलब बा, महंग हुए चाहे सस्ता, तुम्हें पहिरे से मतलब बा कि खाली 50,000 के हुए। 50,000? अच्छा, अब ज्यादा अचरज ना करा, यहरिया लावा कनवा पहिरा के देखी तब नीक लागत बा तोहरे ऊपर कि नाय? अरे वाह, एकदम मधुबाला लागत है उ मधुबाला। चला रहे दिया, बहुत मस्का लगावत है तू, है नहीं तो। अच्छा सुना, ई गोहूँ वहूँ धई दिया, एका बिहान पछोरी। हम जात हई बाजारी से केक लावे, और तब तक तू तैयार होइ जा, तब दोनों जने मिलके केक काटा जाए, तब हम बोली तुमका हैप्पी बर्थडे टू you. ठीक बा, आप जाए, अबे हम तैयारी कर लिया। ऐसे बहिनी, अकेले रहे के थोड़ बहुत फायदा बाय। फायदा यह बा बहिनी कि अकेले रहा त जवन मन कहे तवन ओढ़ा, जवन मन कहे तवन पहिरा, केहू हैमस करे वाला नाई रहत। अरे ललका बहिनी, बड़ा तगड़ा झुमका पहिरे हयू, कहिया बनवाई हो? अरे जीजी, आज हमार जन्मदिन हुए, वही खुशी में हमरे हसबैंड हमरी ताई खरीद के लाए हैं। अरे बहिनी, तू बड़ी भाग्यशाली है कि तोहर हसबैंड तोहरी ताई नए साल पर नया गिफ्ट दिए, जन्मदिन पर नया गिफ्ट दिए, शादी के सालगिरह पर नया गिफ्ट दिए। एक जने हमरे यहाँ दहिजरू पुतऊ, कहिया झूठऊ नाई कहते कि एक ठो चांदी का अंगूठिया ले चले मोटकी का पहिराई दी। हम तो सौकन मरी जाई थी बहिनी कि हमार हसबैंड हमरी ताई कुल चीज ले ले आवे, हम पहिरी। अरे बड़की जिज्जी, ई ओढ़े पहिरे मा सिला सुख नाई ना। हम तो कही थी कि हमसे ज्यादा भाग्यशाली तो तू है कि जवन तहार हसबैंड हरदम तोहरे साथे रहा थे, सुखे दुखे हरदम तोहार मदद करत है, तोहार सेवा करत है। ए बड़की जीजी, केतना मोहात है बड़कऊ तुहका, जीव से ज्यादा मोहात है। अगर ना मोहात होते जीजी, तो हर बजरिया जवन चटवा चाउमीनिया लइ लइ आवत है, कहियो कहियो जलेबी लइके आई है, कहियो गोलगप्पा देखी तो लइके आवत है, तो लइके अउते। हाँ ललका बहिनी, ई तो बात सही कही। हमरे झिनकुआ के बप्पा हमका बहुत मोहात है। गहना गुरिया भले न पहिरावत हुए, लेकिन जीव से ज्यादा मानत है, एका तो कहब। बस जीजी, यह जान लिया, वह असिला सुख हुए। ई सोना चांदी पहिरे सुख नाई मिलत। अरे बहिनी, कहाँ सोना चांदी अफराद भा बा? हमहू के देखाई दिया। अच्छा हे, ललका झाली खरीदे हैं का सोने का? अरे चटकीला जीजी, हम ना खरीदे है। आज हुए हमार बर्थडे, वही ताई हमरे हसबैंड हमका गिफ्ट देहे हैं। अरे ललका बहिनी, बड़ी नीक लागत बा तोहार झलिया, छुई के देखी ली, देखी केतनी वजन बा। अरे चटकीला जीजी, का तू बलिया छुई के देखबू? खरीदी तो पउबू ना, तो छुए कौन फायदा बा? बहुत सही रे ललकी, बहुत सही, बहुत सही जवाब देहे। अरे बहिनी, ई चटकिलिया भतार काटी बहुत परसन तापिन ब्याय। हाँ, सही कहत हई। ना राम करे केहू कुछ ओढ़त पहिरत देख लिए, इनका राल पहिले टपके लागत है। राम न करे बहिनी, ये केहू कुछ खरीदत देख लिए, ये इनके चाहे घर बिकाए जाए, चाहे ये अपने बिकाए जाए, लेकिन ओका खरीदे बिना मनतीन नाय। अब इ ललकी के झुमका देख के ये जरतीन है बहिनी अंदर ही अंदर कि भला ललकी खरीद लिहिस, हम नाय खरीद पाएन। बहुत हम समझाई थी बहिनी एका कि दूसरे के देखी के नाय ओढ़े के चाही, अपने जेतना रहे वही में संतोख करे के चाही, लेकिन ई भतार काटी मनबई नाय करत। चलत हई आज और हम आगी में घिउ छिड़कब। हाँ, तब इनके चटकिलियो के समझ में आए, जब गड्ढा में गिरी है तब। अरे देखाए न देती हो ललका बहिनी, एतना चिरौरी करती हैं चटकीला तब। अरे जीजी, तुहू गजब हयू, काउ देखाई दी, देखाए कौनो फायदा बा? खरीदी तो पइहे ना, खाली देख के चली जइहे वैसे। अब 50,000 के झाली हमार हसबैंड खरीद के लेके आए हैं, इतनी महंगी, ये छुई लेइहे तो गंदी ना होई जाए? अरे बहिनी, इतना का तू घमंड करती है, हैं? चटकीला तुसे कमी है का? चटकीला चाहे तो ऐसे ऐसे तीन चार झाली एक दिन में खरीद लिए, तू का जाना थी? अरे मोरी मैया हो, अरे बड़की जीजी, हम तो जानती नाहीं रहन कि इतनी रुपया बा इनके। हाँ, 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 और का? अगर हम चाही ना, तो यहीं खड़े खड़े अब तोहरे बलिया से जबर बाली खरीद के देखाई दी तुहका। अरे जा चटकीला, का इतना बहकत यहाँ? कहाँ तोहार हसबैंड सब्जी बेचे वाले और कहाँ हमार हसबैंड कंपनी का मैनेजर। जेतना तो तोहार हसबैंड पूरे महीना भर में कमात है, उतने तो हमार गेद गेदहरे टाफी चॉकलेट खाई लिया थे। देखा ललका, इतना घमंड ना करा करा, जानियो, केहू ले कमजोर नाहीं है हम। हाँ, हम चाही ना तो बिहाने ही झुमका खरीद ली। अरे बहिनी, 50,000 का झुमका हुए, सपना ना देखा, जानियो। तोहार औकात ही नाहीं, नाहीं झुमका खरीदे का। लागत बा दुई तीन कटोरिया घिया और डारे के परे का, चटकिलिया कमजोर परत बिया। अरे जा, जा हो ललका, तू का जाना बही चटकीला के पावर। इतनी रुपया चटकीला धरे हैं बैंक में कि बैंक गरुआत बाय। जा बड़की जीजी, तू गजब हयू। लड़िकन का फीस दू दू तीन तीन महीना का भरी नाहीं पउतिन, उधार रहत है, अब कहत यहाँ बैंक गरुआत बा। ए ललका, ज्यादा ना हंसा जानियो, तोहार घमंड ना हम तोका एक दिन तूर के देखान तो कही वही लागे। अरे मोरी मैया हो, का जानती हैं, ये नहीं झुमका खरीदे के पावर बाटे, हमरे नाई ना, ना इनसे डबल झुमका लइके देखान तो हमरा ना चटकीला ना। अरे वाह, दू कटोरिया घी काम कई दिहिस। अरे ललकी, ऐसन चटकिलिया पानी चढ़ाएन कि उ तो पूरे उफान में आई गए। वैसे जीजी, इनका आदत बहुत खराब बा। ना राम करे केहू कौनो चीज खरीदत पहिरत देख लिए, तुरंते ओकरी ताई एकदम जिद का लाग जाथिन, जब तक खरीद नाई लेती तब तक मानती नाई, चाहे घर मा भुजावे के ना रहे। एक मारा हम और आगी लगायन है कि देखी थी केतना ये उड़ाथिन। हे जिज्जी, चिड़िया उड़े केतना आकाश मा, चारा जमीनिन पे आए के पाए, जानियो। हाँ ललका बहिनी, ई बतिया तो सही है बाटे। अच्छा हे ललका बहिनी, हमहू को ना पता रहा कि तोहार आज हैप्पी वाला बर्थडे हुए। अरे जिज्जी, हम भुलाए गेन बतावे का। अब्बे फोनो कइके तुहका दखिनाहव का सबका बतावे जाती रहन है। चला ठीक बा बहिनी, अब्बे घरे पहुँची तो हमरे बूढ़ा के लगे फोन किहू। हाँ, वनही से कहबू तो ज्यादा ठीक रहे। हम यही चलत हई तैयार हुअब, मेकअप वेकअप करब तब तक। ठीक बा दीदी, चला अब्बे हम फोन करत हई। हाँ बहिनी, जाई बढ़िया लाल लाल झलकउआ साड़ी पहिरी आई, आ मेकअप वेकअप कर आई, बारे वारे में डाई वाई लगा ली तब आई, जौने फोटुइया तो बढ़िया आवे। है जान लिया बहिनी, अबहीं के जाए के हमरे करेजा में तिनचिक ठंडक पहुँची। कौनो चीज नवा नवा खरीदा बहिनी, अब ओका पहिरे रहा, तब अड़ोसिन पड़ोसिन जबले ना देखि देखि बरि जाए, तबले ओका पहिरे कौन फायदा? ये नहीं चार जनी अड़ोसिन पड़ोसिन यहाँ बहिनी, दिन भर आवा जावा करत हिन, हमका देखि देखि जरा सुलगा करत हिन, वही में जान लिया हमें सुकून रहत है कि हमका देखि के जरइन वाला नाई न केहू, कि हमका देखाइन वाला नाई न केहू। हाँ? चली बहिनी, हाली हाली तैयार होइ जाई, मेकअप वेकअप कइके, हमार हस्बैंड अउते होइहैं केक वेक लइके। और हे भैया बहिनी लोग, आपो सबका बताई दियत हई, आज हमार बर्थडे हुए, आज केक कटे 5 किलो वाला। तो आप सबही हमरे घरे सादर आमंत्रित हैं, आप सब जने जरूर अइहैं, और केक खाए खाए तबे जइहैं। अच्छा चली भैया बहिनी, तैयार होइ जाई, फिर बाद में मिला जाए। कहाँ गए टकलहू उछिन्नी गाड़ू? ये नहीं बिसातिन खिया के झुमका झाली पहिरत पहिरत हमार जिंदगी बीती जाती बा, 10 रुपया 20 रुपया के। और ललकी हमार पड़ोसिन 50,000 के झुमका पहिरे। ऊ अकेले बा अपने सास ससुर के, तो हमहू अकेले हई अपने सास ससुर के। बतावा ले, जतने खेत बारी वकरे, वतने हमरे, जतने बगिया बीरे वकरे, वतने हमरे। वकरे दुइये गेदहरा त हमरे छह गेदहरा हैं। वकै मनसेधू मैनेजर बा त हमरा मनसेधू सब्जी बेचत बा। केहू ले कम नाई कमात। कौनो मायने मन से कम नाई है हम। कैसे में झाला खरीद लिही? आज हमहू जब तक झाला न खरीद लिए तब तक हमरे चैन नाई न। ए भाग्यवान, आज केकरे ऊपर कोप गए हयू? केकर जीना हराम करे वाली हयू? तोहरे जीना हराम करब टकलहू, और का दूसरे करे जाब? अरे दादा, आज कवन गलती कई दिहन हम? कहू बर्तन मांजे का बर्तन मांज दिहन, कपड़ा छांटे कहू कपड़ा छांट दिहन, झाड़ू लगावे के रहा उहउ लगाई दिहन। अच्छा, समझ गयन। बस उहइ एक्के गलती किहे हई मलकिन, बाकी कौनो गलती नाई किहे हई। कहे रहू झिनकुआ के शौचावे का, तो ओका शौचावे नाई गयन हम। अच्छा ठीक बा, ठीक बाटे, जात हई हम शौचाए दियब। ददई इतना गुस्सा ना हुआ। ससुर कवा मेहरारू चाहे जवन कराई लिए। कहे दिया तू गेदहरन का हगावे शौचावे का? अरे मलकिन, जब कहत हई गलती होई गई, जात हई हम आपन गलती सुधारे। गुस्सात काहे हयू? अरे हे हो टुनटुनवा के बापा, हम गुस्सात नाई हई तोहरे ऊपरा। बतावा, हमरे रहते चला तू मेहरारून वाला काम करा, ई शोभा दियत है? रोज तो जैसे नौकर फटकार फटकार बोलती रही, आज का बा इतना प्रेम से बोलती है? अरे नाही हो हमरे टुनटुनवा के बापा, हम तुमका बहुत मोहाई थी। अरे भैया, जेतना तेकरे डांट से नाई हमका डर लागत, ओतना तेकरे प्रेम से डर लागत है। ई हमसे पलझाए पलझाए बोलत बा, कौनो गर्ज जरूर बा एकर। ना एतना प्रेम से कहियो हमसे बोलबे नाई करत। अच्छा हे हो, सुनत हया? ए का बहिर होई गयन तुरंत? बताऊ तू ना का बाय? जानत हया, बिहान 15 जुलाई हुए। हाँ, तो एका तो सब जानत बा, बिहान 15 जुलाई हुए। 15 जुलाई हर साल ही आवत है, अब क्यों आए बा? एमा कौनो नई बात बा? नई बात ही बा, तबे तो कहत हई। बिहान 15 तारीख हुए, और 15 तारीख का हमार हैप्पी वाला बर्थडे आवत है। ए बाप रे बाप, तबे हम कहत रहन कौनो गर्जी बा, तबे ई पलझावत बा। चली निकल ली भैया पतली गली से, नाई 15-20 हजार का खर्चा बताए अब ई मेहरारू। हे टुनटुनवा के बप्पा, काहे भाग अहा? अरे हमरे बहुत जोर से मैदान लाग बा, हम जात हई मैदाने। झूठ ना बोला हमसे, अब ज्यादा कतरा ना, जाने कि नहीं। देखा हमार बर्थडे भले हुए, लेकिन तुसे हम ई नाय कहत हई कि हमरी ताई साड़ी खरीद के लइके आवा, नाय केक लइके आवा और खर्चा बर्चा करा। ई कुल हम कुछ नाय कहे वाली हई। ए वाह, एकरे माने हमार कुल पैसा बाची गा। सही कहती है मालकिन, न साड़ी मंगौबू, न केक मंगौबू, कुछ न मंगौबू। अरे हाँ टुनटुनवा के बापा, साड़ी केक कुछ न मंगाउब हम तुमसे। अरे हम तो जानती ना रहन हमार मेहरिया इतनी समझदारी बा। एकदम तू नंबर एक लागत है आज, एकदम हीरोइन। हे, जानत हा टुनटुनवा के बापा, अपने बर्थडे में तुमसे हम कुछ ना लियब, एक चवन्नी ना लियब। खाली तू हमरी ताई 50,000 का एक ठो झुमका लाई दिया बस। अरे हमरी माई हो, हार्ट अटैक दइ के हमें मार डरवइया है का रे? अच्छा, 50,000 का झुमका लावे कह दिए तुमसे, तो तोरे हार्ट अटैक आइ गवा। ललकी के मनसेधू मनसेधू ना हुए कि जवन रोज एक एक ना एक एक सामान लाए लाए का पहिरावत है। आज भाई देख के आवत है, 50,000 का जवन झुमका खरीद के लाके देहे बा कि एकदम तमाशा। अरे हम कही थी त उनकै बराबरी काहे करा थी? कहाँ वही ऑफिस में काम करे वाले मैनेजर, और कहाँ हम सब्जी बेचे वाले रोड छाप किसान। हमार वनसे काहे तैं कंपेयर करा थी? सुनत हा भैया इनके बात कही, कहाँ मैं राजा भोज, कहाँ हम गंगू तियली, चली हईं बराबरी करें। काहे ना बराबरी करी? का उनसे कम कमात है का तू? हमका ज्यादा सिखावा ना, रोजे पैसवा हम ही गिनी थी, जाने कि नहीं? चुपचाप जा और हमरी ताई सोने झाली खरीद के लेके आवा। 50,000 से कम का नहीं चाहिए हमका, 60,000 का हो जाए भल बा, लेकिन 50,000 से कम ना रहे। हरामजादा, गेदहरन के फीस अबहीं जमा ही नाई किहन, गाड़ी लेहे हई, गाड़ी के अबहीं लोन ही नाई भरि पाएन, भैंस खरीदे हई, वके अबहीं किस्त जमा करे के बा। आ ये कहत यहाँ चला हमरी ताई सोने के झुमका खरीद दिया। देखत यहाँ घर दुआर गिरत परत बा, बहरात बा। एका ना तेरा दिमाग कि घर दुआर कहिया बने, कहिया न बने। हम तो सोचत हई एक एक पैसा बचाई और बचाए के घर दुआर बनवाई ली। तैया हरामजादा, इनका रोज कुछ न कुछ घटा रहे। कहूँ साड़ी लाए आवा, कहूँ झुमका लाए आवा, कहूँ सैंडल लाए आवा, कहूँ मेकअप लाए आवा। चुप मार के जा, और वही घरे में बनावा खाओ, टीवी देखा। जब घर बार बनवाए के फुर्सत पाई जाबे, तब पैसा वैसा बटुअर के झुमका झुलनी गढ़ाई दियब तोहरी ताईं। हमरे धंधा के टाइम होत बा, हम जात हई दुकान लगावे। अब फोन कइके हमका परेशान ना किहू, ना आओब ना तो लठियावे लागब। चला गए हैया काटू, जा उछिन्नी गाड़ू जा, तू तो कुछ कइ न पउबा। लागत बा अब हमहिन का कौनो दिमाग लगावे के परे, बिना दिमाग लगाए काम न चले। ललका झुमका खरीद के जानत है हम महारानी बन गए है। हम ऐसन दिमाग लगाउब ना कि एक्कै दाई में झुमकौ खरीद लियब, हरवौ खरीद लियब, आ 5000 का सड़ियौ खरीद लियब। तब ललका के देखाई देखाई जराउब। लेकिन एतना सामान खरीदे के टाइम बहुत तगड़ा दिमाग लगावे के परे। कवन दिमाग लगाई, कवन दिमाग लगाई? खोपड़िया के दरवाजवा खुलत नाहीं न जल्दी। अरे हाँ, अरे बहिनी, एतना तगड़ा जुगाड़ हमरे घरहिन में बा, और हमार ध्यान ही नाहीं जात रहा। सारा प्लान हमरे दिमाग में सेट होइ गा बा। अब झटाझट वका अमल कइली और जल्दी से अपने मन के जेतना सामान बा कुल खरीद ली। हेलो, हाँ भैया, हाँ, जौन भैंसिया खरीदे आए रहे, वनही बोलत है? हाँ, हम वनही बोलत ही जौन भैंसिया खरीदी थी, लेकिन तू के बोलती है बहिनी? अरे भैया, वही दिना आई नाई रहा पांड़े पुरवा में, मोहरवा बजे करे जमुनिया बाय, निबिया के पेड़वा बाय। अच्छा, हाँ, हाँ, झरवाखन पांड़े खिया। हाँ, हाँ, वनही खिया से हम बोलत हई। भैंसिया बेचे के बा भैया, चला उतर लई जाते। वही दिना 50,000 दियत रहन, तोहार बूढ़ा बेचबे ना किहिन, अब हम ना खरीदब भैंस वैंस। अरे भैया, ऐसा ना करा, एक काम करा, तू 40,000 दे दिया, लेकिन आवा लई जा भैंसिया। सही कहत है? हाँ भैया, सही कहत है। हमार बूढ़ा गई है नैहरे, उनके माई है बीमार, तो कहिन कि जितने बिका उतने बेच के पैसा भेजा हमरे लगे, वही के मारे बेचत है। अच्छा ठीक बा, फिर दोपहरे ले हम आई जाब। दोपहरे उपहरे ले ना आए, यही लागे चला आवा। यही लागे? अच्छा चला ठीक बा, आवत है यही लागे। हाँ, 40,000 के तो जुगाड़ होइगा, लेकिन 40,000 में कौनो काम ही न होए। अब काव करी, अब काव करी? अरे हाँ, बूढ़ा छगड़िया त बहिन कुल बचिन हईन। हेलो, सलाम वालेकुम भाईजान। वालेकुम अस्सलाम बाजी, कहाँ से बोलती है? ये भैया, यही तोहरे गौवा के बगलिया पांड़े के पुरवा से बोलत हई, जौन वही दिन आए रहे छकड़िया खरीदे हमरे बूढ़ा से। अच्छा, अच्छा, पांड़े के पुरवा से, जेकरे दुआरवा जमुनिया के पेड़वा बा? हाँ, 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 हाँ। अच्छा ठीक बा, बतावा काहे तय फोनवा करी हूँ? ए भैया, हमरे बूढ़ा के अम्मा बहुत जोर बीमारी हई। हमार बूढ़ा गई अस्पताल, और कहीं कुल छगड़िया बेच के पैसा हमरे लगा पहुँचाए दिया। तो जल्दी चला आवा भैया, कुल छगड़िया लेहे जा, और अपने हिसाब से कुल भाव ताव जौन लागे पैसा हमें दे दिया। अरे अब तोहार माई वही दिना ना दिए थी, नहीं धुच्च बांध ले रही, कहाँ 8000 में बेचब, 8000 में बेचब, 8000 से कम करते ही ना रही एक छगड़ी के, नहीं तो वही दिना ले ले होइत। नहीं तो आज देइहैं, आज चला आवा, आज लइके जा, हमसे कहे हैं। देखा बहिनी, एक छगड़ी के हम 5000 से ज्यादा नहीं दे पाउब। पाँच छगड़ी है, पाँच चौक 20, 20,000 कुल दियब। अरे भैया, तू तो सीधे 2-2 हजार घटाई दिहा। एक काम करा, ना तोहार वाली ना हमार वाली, 8000 हमार माई कहत रही और 5000 तू कहत है, 7000 दे दिया और 7 चौक 28,000, ले जा छगड़िया। देखा बहिनी, 5000 से ज्यादा ना दे पाउब हम एक ठौरे का, 20,000 दियबे, देख होत बतावा हम आई, नाहीं तो फोन धरा। अरे रुका रुका भैया, रखा ना फोनवा। अच्छा ठीक बा, आवा आवा, ले जा 20,000 में। ठीक बा, आवत है। का बताई बहिनी, 40,000 भैंसी को होई गए और 20,000 छगड़ी को होई गए, 40 20 60,000 तो भए। मान लिया 50,000 के हम झाली खरीद लेबे, तो 10,000 में तो खाली सड़िए मिले, मंगलसूत्रवा तो मिलबे न करे। हम सोचत हई कि ललकी के जबरदस्त झटका दी। हाँ, एक्के दाईं देखते भर में जौने बेहोश होई जाए। एकरी ताई हमें चाहे जौन बेचे के पड़े, हम बेचब। अब कवन दिमाग लगाई, कवन दिमाग लगाई, कवन जुगाड़ बैठाई? अरे हाँ, हेलो, हेलो, हाँ, कोटेदार भैया। हाँ बोला, कहाँ से बोलत हिया बहिनी? अरे कोटेदार भैया, वही पांड़े पुरवा से बोलत हई, जेकरे खिया से एक दिन गोहूँ लइके गा रहा। अच्छा अच्छा, पांड़े पुरवा से। हाँ बतावा बहिनी, का बात बा? हे कोटेदार, हमारे बुढ़ऊ गोहूँ धरे हैं तीन चार बोरिया, अब गोहूँ घुनि जात बा, त कहिन कि कोटेदार के लगा फोन लगाई के उनका बलुआई लिया, गोहूँ लदाई दिहु, आ जौन पैसा होए कह दिहु दे दइहें। चला फिर ठीक बाटे, बिहान आवे के बा तोहरे गाँव के बारी, गाड़ी लइके वैसे चला आउब, लदाई जाब। अरे नाही कोटेदार भैया, बिहान ना, आज यही लागे आवा। देखा बहिनी, भाई हम बहुत व्यस्त है, भाई आवा ना पाउब, बिहान आउब। ए कोटेदार भैया, अरे अच्छा अच्छा ठीक बा भैया, दाम कुछ कमई लगाई दिहा चले, लेकिन यही लागे आवा लइके जा। सही कहत है? हाँ हाँ, सही कहत है भैया। अच्छा ठीक बा, फिर आवत है। अच्छा मलकिन, पैसा पाई गए, अब हमरे सब चली? हाँ सेठ जा, अब हमहू चलत है फिर मलकिन। हाँ जा दादा जा। ठीक बा बच्ची, फिर हमहू चलत है। 2000 जौन बाकी के है, वका बिहान परसों आउब दे जाब। चला ठीक बा चच्चा, कौनो बात ही नहीं ना, जा। पैसा पाई गएन, चली अब पहिले सोनार खिया। खरीदे तो खरीद लिहन हम अपने मन के कुल चीज, लेकिन अब हमार मनसेधुआ पूछे तो का बताउब वसे। चला जैसे ई दिमाग लगाएन वैसे वहू ताई दिमाग लगाई लियो। अरे मोरे मैया, अरे मोरे बापा, उछिन्नी गाड़ू तू हियाँ पी के परा है, और कुल कौना भैंसिया छगड़िया कुल खोली लइगा। का कहत है रे? भैंसिया छगड़िया कौनो खोली लइगा? भैंसिया छगड़िया नाई, कौनो कुल गौंवा चौरा उठाई लइगा। अरे मोरे माई रे, ई कैसे रे दिन दहाड़े केउ चोराई लइ जाए? तब तोहरी जाति भावा उछिन्नी गाड़ू, कही तो तूसे दारू ना पिया करा, लेकिन आए के पी लिया बा, पी के पड़ जाबा। हुआ से खबर रहबे न करे, त चाहे जा जवन चोराई लइ जाए। ए हमरी मैया हो, केकर कवन दुश्मनी रही दादा, काव केकर हम बिगाड़े रहन? भैंसिया तो भैंसिया खोल लइगा, कुल छगड़िया खोल लइगा। और तब और भैया घरे मा से राशन पानी कुल उठाई लइगा। अब हमार लड़का बच्चा कैसे खइहें पीहें? अरे मोरे रमवा हो, हे भगवान, ई कवन दुख दिया, अरे राम हो। रोवा उछिन्नी गाड़ू रोवा, यही लायक तू हइये है। ए बहिनी, 60,000 का झुमका खरीद के लाए है, 40,000 का मटर माला और 5000 का साड़ी। चली पहिले ललकी के देखाई, ओका जराई, तबे हमरे करेजा में ठंडक पहुँचे। कहियो हमरे घर मा चोरी नाई होती रही, घरे का पूरे गाँव में नाई चोरी होती रही। ई केतना बड़ा चोर निकरा बा, दिन दहाड़े हमार चोराई लइगा। अरे हे घुरहू भैया, काव भा हो, काहे रोवत हया? अरे भैया, का बताई, आज हम पी लेहे रहन बहुत टेंशन मा एक बोतल, और का जानी कवन सार हमार भैंसिया खोल लइगा, हमार कुल छगड़िया खोल लइगा, हियाँ तक कि हमरे घर के चाउर गोहूँ कुल उठाई लइगा। ये भैया, ई का कहत हा तू? कलिहाँ वनही तोहार मलकिन तो भैंसिया बेचिन ही जमींदार का, छगड़िया हमरे हाथे बेचे हैं, बेच के तोहार मलकिन कुल पैसा लिहिन ही। ये बापा रे, सही कहत हा चाचा। अरे भैया, विश्वास नाई ना, थाना लिया देखा, 2000 बाकी रहा, उहे लाए है तोहरे मेहरारू के दिए। अरे बापा रे बापा, एतनी बड़ी खिलाड़ी निकरी। रुकी रहा नानी, कहाँ गयू तू? लेकिन चाहे जवन कहा हो चटकीला बहिनी, हमरे तो विश्वास नाई नाई कि सोने का हुए, उहे नकली वकली पहिरे हुअबू। और का रे ललकी, कहाँ इनके एतनी रुपया बा कि इकट्ठा ये कनवा मा के खरीद लिहिन 60,000 के, हरवा खरीद लिहिन गटैया के, सड़ियो खरीद लिहिन 5000 के। ए, तू का जानती है जीजी, बूढ़ा हमार मुर्रा भैंस पाए रहिन 1.5 लाख वाली अपने नैहरे, वका बेच दिहन। चार पाँच ठू छगड़ी जियाए रही हमार बूढ़ा, वका बेची दिहन। 5 कुंटल गोहूँ बेचे है, 5 कुंटल चाउर बेचे है। बतावा, तब ना आए पाए, काने महके झुमका, गटई महके हार और 5000 के साड़ी। अरे वाह बहिनी, तू तो एकदम कमाल कई दिहु। अरे मोरे मैया रे, अरे दादा रे, फूटी गा मुड़वा। बहुत सही, बहुत सही, अबहीं तब अच्छा काम भा। जल्दी से चल, जेकरे जेकरे हियाँ बेचे है कुल, वापस ले, अपन पैसा सब वापस कर। अबे मार मार के तोहार हड्डी पसली कुल एक कइ दिया। कितना सीधे चला। लगाई दो चार ठो और का। अब की मारा तो खपैया अलगे होइ जाए। बोल मारी कि जाबी लावे? टुनटुनवा बप्पा, नहीं मारा ना। मारा ना, नहीं मर जाबे। जा तई ले आउबे कुल पैसा वापस। देखियो बहिनी, देखावा के चक्कर में लाठियो खाई, इज्जतियो गए, धनौ गा। यही मारा कही थी बहिनी, केहू के देखा दाखी नाहीं करे के चाही।